आज हमरे घरा केहू बाय बाय नाई, ना अम्मा ही, ना चाची ही, ना बाबू है और ना बाबा बाटे। आज बलाइत बा अपने प्यार के हियाँ और दिन भर साथे घर में रहब, बोलब, बतुआब। कितना बढ़िया मौका मिला बा। अगर जो ई चांस छूट गवा ना तो जीवन में कब्बो मौका मिली ना। अपने प्यार के लगे हम फोन करी थे, रुको। का हो जानेमन, आज सबेरे सबेरे तुहें हमार याद कैसे आई गवा? कैसे फोन किहू बाटे? कौनो काम बा का हमसे तोहार? बताओ, बताओ। बड़ी मोह लागत रहा, लेकिन तोहार कइ लिहू फोन ही। बहुत बढ़िया काम किहू, बहुत बढ़िया काम। अरे नास भाई, फोनवा काहे खत्ती किहे बाटे, इहो तो बतावे देबो कि खाली खाल अपने वाली झोंके रहबो? अरे ए डार्लिंग, बताओ, बताओ, हम तो तोहरे सुने खत्ती हइये बाटी। तोहार नाई सुनब तो दुनिया में केकर सुनबे? तू ही तो हमार परान, हमार जान, हमार तू ही कुलिये तो हुओ। अच्छा चलो, चलो, रहाई दो, ज्यादा फेंको ओको ना, ठीक बाटे। हम जानी थे कितना तू हमें चाहत हो, कितना पसंद करत बाटे हो, ठीक है? ये का कहत रहन कि ना तो हमरे अम्मा ही, ना हमरे चाची ही और ना हमरे बाबू बाबा बाटे। चला जाओ तो घरा आ तनी सा। अब आओ, बोला, बैठा जात, उठा बैठा जात, साथे अपन जवन मना कहत तवन तू करते, तुहें कुलिये छूट दे दी आज हम। Oh my God! आज इतना बढ़िया अपॉर्चुनिटी हमरे पास बाटे, ई कतई ना छोड़े वाला बाटी हम। आई बा भाग के, नंगे पैर दौड़ के आवे के पड़े तो हम तुरंते आई बाटे। का बताई, इतना बढ़िया मौका जीवन में ना मिला रहा कब्बो, आज मिल गवा बाटे। हम छोड़ब ना, लेकिन हे, एक चीज देखे रहो, कहूँ अगर ये आई गई तोहरे अम्मा, तोहरे चाची बाबू, तो एका जान राखे रहो, हमार देहिया का अंगवा अंगवा ना कौनो लायक नाई रही, पूरा महिया ई समझ सकती हो तू। अरे नास भाई, तुहूँ पता नाई का निका डरात बाटे हो। सब घरा भर गए बाटिन लड़की देखे, रिश्तेदारी महिया केहू कहिया बरझकाई रहा, तो वह देखे गए बाटिन, सधवा तक के केहू नाई है। आओ 2-3 घंटा बिताए के फिर के बाद चला जाओ, समझो बाटे? हम आ रहे हैं मेरी जान, हम आ रहे हैं तुम्हारी बाहों में झूलने के लिए। नई झुलनी के चैया बलम दुपहरिया घुमाई दा हो। नई झुलनी के चैया बलम दुपहरिया घुमाई दा हो। कहो डार्लिंग, ई तो सही में घरा केहू नाई बाटे, एकदम शमशान घाट की तरह लागत बाटे। आज तो बढ़िया मौका दिहू बाटे हमें तू। आज तो पूरा भरपूर आनंद, मजा, सब कुछ आएगा तुम्हारे साथ में बैठ के बात करने से। तू मेरे दिल की रानी बन जा, मैं तेरे दिल का राजा। तू कहे तो मैं मर जाऊं, तू कहे तो मैं कुछ भी कर जाऊं। अरे चलो चलो, ज्यादा नौटंकी ना दिखाओ, नाटक ना करो, बहुत ढेर ना फेंको, ठीक है? नहीं तो अब गौवा कौनो आदमी देख ली ना, तो अब तोहार जान दे दी, सही होई जाई। एका जान राखे रहो, नहीं चलो फर्रा भाग कहिया घर में चलो। अरे यार जानेमन, हम तो कब से तैयार बाटी, तू हमें घरा में लइके चलो, घरा में। तब दरवाजवा खुला बाटे, अंदर में चलते नहीं पहले, फिर ओकरे बाद अपन भैंस गोरू हम देख ली, फिर आई बाटे अंदर में। चलो ना अंदर में तू। अरे उठ के बैठो नास भे, तुरंते हुआँ आए कहिया पड़ गयो बाटे, जान पड़त बाटे कि कितना थका हारा हो तू। हे, उठ के नाई बैठा बैठा हम, ठीक बाटे, आओ यही बगलिया हमरे तुहू लेटो, लेट कहिया अपन जौन बोले बतुआ खुद बोला बतुआ बजाई। बहुत ज्यादा तू मेहरात हो, हाँ, इतना जल्दी ठीक नाई बाटे। अरे थोड़े सबर करो, दिना भर टाइम बाटे आज। अरे यार, का कही, हमार तो जियरा एकदम से ना उछलत बाटे, हमसे बर्दाश्त नाई बा, तनिको भर एको मिनट का रहाइश नाई बाटे, अब जानियो। हरिया मोरिया रमवा हो रमवा, बाप रे बाप, ई का होत बा दादा, का देखित बाटे हम? हरिया बपई रे बपई, धस गयन दादा रे दादा हम। अरे ए जिज्जी, लेटा बा, लेटा बा, इधर पुतवा आके हुमुक दे वही लगे मर जा तुरंते तो, लेटा बा, पकड़ा, पकड़ा वही लगे तुरंते, बिस्तर में पहिया हुमुक दे वही। छोड़ दियो, छोड़ दियो अम्मा, अब दोबारा ऐसन काम नाई करब, हम तोहरे घर की ओर झांके नाई आई, ताके नाई आई, छोड़ दियो अम्मा, दादा रे दादा। अरे अम्मा, उनका छोड़ दे, उनका छोड़ दे, कसम खा के कही थे कि ई कुल काम अब दोबारा नाई करे जाब, हम ना केहू लगे फोन करब, ना केहू से बोलब बतुआब, लेकिन छोड़ दे अब। छोड़ तो दीत में बहन लो, काहे से ना इज्जत का सवाल बाटे। अब भाई गाँव जवार वाले जान पइहैं ना तो बिटिया के हमरे शादी नहीं होई, गन्हाई दे 2 मिनट में हियाँ। यही के नाते छोड़ दीत बा, लेकिन दोबारा हमरे घर की ओर दिखाई पड़ियो ना तो एक बात का ध्यान रखे रहो, तू रहबो कि तो हम ही रह, फिर जाने रखे रहो। तो भैया बाबू बहिनी, अगर जो ये वीडियो आप लोग का अच्छा लगा हो तो कमेंट करके बतावा जाए और चैनल का सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जो बेल आइकन घंटी होई वहू के प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।